बे गुलाबो, तू समझतिउ हइया नाई, खाली 24 घंटा का टेम दियो हम्मै। काल संझा भरे मनफैला का हम नैहरिया भेज देब, एकदम आजाद होइ जाब 15 अगस्त का। ओकरे बाद 3-4 रोज का टेम है, जवन मन कहे तवन कराओ। ए, हरदम छाती पे सवार रहत हिउ। कौनी रकम तोहार फोन उठाई थे, तू नाई जनतिउ। घर के पिछुआरिया ठाड़ बाटन, जाओ कहूँ सिनाखत लाग गए ना अब्बे वका, तब 15 अगस्त हमार खूब नीक के मनाई आई, तबे जाई। यही से फोन काटो, खाली 24 घंटा कौनो मेर ठंड रहो बस। ओकरे बाद हमरे दुओ जने मिलके झंडा फहरावा जाई हो। बाय पाड़े, ई कुल हमें टेरनो बाइस ना पढ़ावे का बताई देत है। अब परुइया के निहाई तोहरे मलकिन ऐन वक्त पर गच्चा दई दिए, ना जाए, तब तू का करबो? ऐसे मुँह बनाए के रह जाबो जैसे पर साल किहा रहा। ये कुल हमें नाई पसंद है, ना हमें सुने के है। तो चुप्पा जाओ घरे, कपड़ा लत्ता पहिराओ और मस्किनवा बाजार के पीछे के लंग नहरी पे मिलाओ, वहीं नारायणपुर के सोझानी पर। वहीं बिल्कुल सुनसान रहत है, वहीं नहरी के पुल पर बैठ कर भी बात कर लीन जाए अपन प्रेम से। ओकरे बाद तू झंडा फहराओ, चाहे जौन मन कहे तवन करो। अरे तब महारानी, परुइया हमार सरवा आइ गए रहा, ऊ सार यहीं चला आए रक्षाबंधन बंधुआवे, त नमहन हमार कवन गलती है? ऐसा भारी लाख है रहा है सार बही पर दू कौड़ी के महंग एकदम। ऊ हरदम कबाब में हड्डी बना रह गए सार, यतिक उमिर पार होइ गए, कब्बो सकून से कौनो काम निपटही नाई देस हमार। देखे हमार खून झुरात है वका सारे का, लेकिन अब का करी, सार तो सार। अरे त महाराज, उनका कौनो भरोसा थोड़ो बा। अब फिर वो कबाब में हड्डी बन के पहुँच जाए, तब का करबो? अब जैसे पांड़े जी यस है कि यह कुल काम में थोड़ बहुत रिस्क लिया पड़त है। झूरे झूरे बैठ के कुल मलाई काटम न बाझब। चुप्पे घर से डंडियाओ और मस्किनवा पहुँचो बस। एकरे फाजिल हम कुछ नहीं सुना चाहे, तो का बताई देत है। अरे अब उनके हिले कौनो गुंजाइश नहीं है, उनका सार के बियाह कराए देन। अब हियाँ तो बहुत दूर के बात है, लाटरिन जाब उनके गाढ़ भय, जवन मेहरारू देवायन है वह नहीं कि मने तीनों टियम कूटा जात बाटे सार। उनके आवे के कौनो गुंजाइश नहीं है, तू बिल्कुल निश्चिंत रहो, एकदम टेंशन फ्री। और दूसरी चीज यस है गुलाबो कि अब उमिर अवस्था दूसर आइ गए है। मस्किनवा बाजार के अंदर हमार थोड़ा इज्जत सम्मान है, वह के दो चार झापड़ मार देई तो बड़ा बेइज्जती होइ जाई। यही से थोड़ा देर खाली बचा है, काल दोपहरिया के बाद हम मनफैला का यहाँ से पठाई दिया, चाहे सारे 10-20 हजार खर्च कर दिया पड़ाए। जहाँ एक दाईं हमका भेज पायन, अरे त फिर गुलाबो काव कह देई, कुल मुँह से न कहवाओ। सारे अरमान पूरे कर लेंगे, जवन उत्पात काटेंगे कि जिंदगी में देखे न होबो वह मियार का। यही से बस अब कुल बीत चुका है, एक दिन बीच में बचा है। अब एक दिन कौनो बरम्हा के दिन नाई हुए, काट डारो यका, ना एकदम जीव के पीछे पड़ जाओ, नाई काम 35 हो जाई हमार। कुल मिला के तू मनबो नाई कहो पाड़े, जैसे हमहू का जाए खाए, जब हम रहबे नाई करब तब झंडा झंडी कौनो सवाल ही नाई उठी। यही से कही थे कौनो मियाँ जुगाड़ लगा के चला आवो, हम नाई जौन मन कहे तवन करो तू। अब जैसा हमार कहब रहा कि कुल काम जब थोड़ा निश्चिंते में होत, तब ज्यादा आनंद आवत। लेकिन अब तू तब धई का एकदम खाद बोए हव यही लगा रे, तब ठीक बाय, डंडियाव घर से हमहू को जुगाड़ लगाई था, और का करी। जीजा पाए लागी। जियो, हियाँ कहाँ टहरत हो रंगीले? जैसे काल 15 अगस्त हुए, आजादी का इतना बड़ा महोत्सव है, यमहन मनई अपने घरे दुआरे रहत है, आजादी मनावत है, सतियार हर वहर टहरत नहीं। ऐसे 4 रोज बाद रक्षाबंधन है, तोहरे बहिन जाए तैयार बाटी तोहरे घरे, तब तू हियाँ पता नाई का करे चला आयो है बिला जरूरत का। ऐसा नहीं, बुरा न मानो हमरे बात का। कहे के मतलब ई है कि जैसा जब खलिहर टेम हुए तब तू आओ, 15-20 रोज जितना मन कहे उतना रहो, तोहरे अपने बहिन के घर हुए, लेकिन त्योहार रहे त भैया घर ही वका मनावे के चाही। वका कुल छोड़ो जीजा, तू ई बताओ कि घर के पिछुआरवा कैसे लाग हो तू? जैसे मनई फोन वोन पर बात करत है तो अपने मोहारे प्रेम से बैठ के बतुआत है, खुल्लिम खुल्ला एकदम, और तू घर के पिछवा ठाड़ होई के बतुआत बाट्यो। कुछ मामला तो नाहीं है जीजा? हैं? बताओ जीजा, तोहार तो एकदम बोलतिये बंद होइ गए। मने पहुँचते इंक्वायरी पे लाग जाबो तू, हैं? यस है रंगीले, एक बात दुनो कान खोल के सुन लिहो। फोन होत है बातचीत करे खातिर, और मोहारे पे लड़के तमाम शोर शराबा मचाए रहे, यही नाते घर के पिछुआरे आज बात करित बाय। बहुत जरूरी बात कर रहा था मैं। इंक्वायरी फिंक्वायरी में न बाझो, चल के प्रेम से मोहारे बैठो, चाय पानी पियो और जवन करे आए हो तवन करो। हियाँ हमरे खोपड़ी सवार होए के कोशिश न करो ना, ठीक न खाए का बताई देत बाय। अरे नाहीं जीजा, ई कुल बात नाहीं है, कुछ न कुछ दाल में काला जरूर है, नाहीं तोहरे रिस ना लागत हमियार का। अब चुप्पा से हम कबूल दियो, कहाँ लाग लपटियान रहो, नाहीं तो हम तो खाली पूछते हैं। अब जो अपने दीदी से कह दिया ई कुल बात, तो वह जैसे भूत कबलुआवा जात है, वैसे तुमसे कबलुआ ले हैं, तुम्हें बताए दिए एक परी। बा रंगीले, तू बिना मतलब का परेशान हो जात हो। कलाकंद लाए बाटेन 2 किलो। चलो प्रेम से मोहारे बैठ के ओका खाओ, आनंद लियो, चाय पानी पियो, ओकरे बाद मोटरसाइकिल उठाओ तो चली मस्किनवा बाजार। कुछ ऐसा जुगाड़ सेट किहन है ना, देख लेबो तोहार तबीयत हरियर हो जाई। कहाँ तू बिना मतलब के सवालबाजी करे में लपटियान हो? और दीदी दादा वाला मामला, तू भाई बहिन हो, आपन आपसदारी में जौन मामला हुए तौन वहाँ निपट लीन करो। हम्मे न बीच में डारा करो यार, समझते हो या नाहीं तू? कलाकंद नाहीं, चाहे तू अमृत लाए हो जीजा, वसे हमें कौनो मतलब नाहीं है। जवन पूछित है तवन बताओ सन्ने हमा। फिर साफ चपरहा बौरान है, बिना मतलब के समझे नाहीं तैयार है एक बात ही। ऐसा तू फोनवा कई कई हमसे काव कह रहा कि हम परेशान बाटेन, हमार बियाह कराए देव, मेहरारू रोजइ मारत है, तो तू हियाँ तक आयो कैसे भैया? मलकिनिया लइके आए हो का? रक्षाबंधन नाहीं है, कुछ भुलान रहा था तू एकदम से। रक्षाबंधन में मेहरारू गए बा अपने नैहरे रक्षाबंधन बांधा है। समझते हो नाहीं एक्को बात का? हम 3-4 दिन के मोहलत लइके आए बाटेन जीजा, एकदम सत्यार होई के। यही से सोझे सोझ हमें बता दियो जीजा तू, नाहीं जवन करम हमरे साथे तू किहो है, एकर हम गन गन एक एक चीज का बदला लेब, एका बताई देत बा, 4 रोज हमें रहे के का ना भुलायो। बा यार रंगीले, तू एक्कै ठो हमार सार बाट्यो, तुहैं हम अपने जीव से फादिल मोहाइत है भैया, बहुत ज्यादा। और काव कह देई तुहसे, तू ई कुल चुंगली चाई में न लपटियाओ। चलो चली चाय पानी पियो, मस्किनवा चली लइके तुहैं, वहीं प्रेम से घूमा घामा जाए। और यस है कि जैसा कुछ होइ जाए तो तोहार जीजा तो होई हम, थोड़ बहुत हंसी मस्खरी करे के हमहू का अधिकार है भैया। नाहीं, नाहीं जीजा, ई बात तो गड़बड़ है तोहार। तू कुछ न कुछ गुल खिलावे में लपटियान हो। हम अपने दीदी से बिना कहे रहब हम नाहीं, एका चाहे जवन तू हमें मिठुआवे के कोशिश कर लियो। फिर सार चपरहा नाहीं मानत है। अरे मान ले सारे बउचट, चल तोका प्रेम से खवाई पियाई, खूब टहराई घुमाई, नहीं तो सारे एकदम नैहरे के बरम होइ गए है। मान ले खाली बातचीत होत रही, कुछ हित बंधु हमरे देश के बहिरे चला गए हैं। तो वन्हें आवा आवा रहा तो वह पूछत रहे कि मने घड़ी घोड़ा जौन तुहें मंगावे के होए मंगाए लियो। अब मोहरा शोर शराबा रहा, यही बतुआए हियाँ चला आया नहा। मान लिहो का बताई देत बा रंगीले, जाओ कौनो खरस्ता खबरे जीव का भय तब ठीक न खाए का बताई देत है। पांड़े बाबा, अरे ई रंगीले भैया का काहे तू ऊट पटांग बोलत बाटे हो? जैसे सार बहुत खासम खास मनई होत है। सार का अर्थ तू अबहीं जान नाहीं पायो है। वका पहले समझाओ, वकरे बाद यनका खूब नीक का इज्जत सम्मान करो। मारे एकदम लोभ के डारत बाटे हो तू। मने ई सार चपरहा हमार कमाई पिछले 20 साल से बगुला यस चुन चुन खात है। अब ओकरे बाद जब एका सारे का टीएम मिलत है तो हमहीं धई का धौंजुआ देत है अपने बहिनिया से। और ऊपर से तू आयो है यही सारे के मने दुहाई दौरे। काका, ई बात बिल्कुल ठीक है ना, एका बताए जाइत है। काहे से ये तो सार रिश्तेदारी आपन बिताए के चला जइहैं, तुहैं रहे के हमरेन साथे है। और हम बक्सा भरना एका बताए जाइत है। ये नाहीं पांड़े भइया, जैसा तू समझत नाहीं बाटे, यह नाते हमरे सब समझाइत है। सार वार माने बहुत गाढ़ प्रगाढ़ एकदम से। सार जवन होत है, वकर दूसरा अर्थ होत है एकदम गूढ़, करीबी। तब वका तू धइके हेंगाए डारत बाटे, तो तुहें समझाई ना। हाँ पांड़े जी, जैसे सार बहुत करीबी मसला होत है। मनई आपन भाई बंधु छोड़ देत है, लेकिन सारे से संबंध नाहीं खराब करत। कहा गए है कि सार सार का गहि रहो, थोथा दियो उड़ाए। तब यही से ये कुल गलत काम ना करो भइया। बाय काका, मने जब जब ई सार हमरे घरे आए है पिछले 20 साल मा, तब तब बिना हम्मे मरुआए देहे ई चैन से बैठा नाहीं है। अब तू पता नाहीं काव काव बतावे चला जात बाटे, ई कुल हमरे समझ मा नाहीं आवत बाय, लेकिन जैसा अब तू कहत हो तो मनहिन का परी। चलो भइया रंगीले, चलो, चार रोज खर्ची आए हो तब प्रेम से मोहारे बैठो और हमार कमाई चुन चुन के बगुला अस खाओ। का करी सारे के, यहाँ करे अलावा कौनो राह तो नाहीं बचत बाय। हाँ, तो मने हमरे बहिन के घर हुए, हुआँ हम खाबो न करब? तू कहबो तबो खाब, न कहबो तबो खाब, लेकिन ई फोने वाली बतकही बिना बताए दे रहबर नाहीं। जौन तोहार मना कहे तवन करो भइया, जब तू मिल गयो है तकदीर के फजल से, तब अब का करब, कहाँ से बचत होइ पाई हमार? चलो भइया, चलो।